अरे मोटका, जाए कहिया आपन जौन काम भूत होत घरा कहिया कइ लेतू, और संझा होइ जात बाटे, सरसइयो काटे के चले के बाटे। मने इतना कुल्ला सरसों बाटे, काट नाहीं जाई तो पूरा खेतवा में यहाँ झर जाई तो कितना नुकसान होई। चलो ओका काट पीट लिया जाओ, कहाँ गए बनवारी? मने जब देखो तब वो फिरा रहत है, घरा एको उनके मिनट कदम रुकत नाहीं का? अरे अम्मा, घर के काम बहुत पूरा होइ गया बाटे, कुछ नाहीं करे वरे के बाटे। बस आवे अपन कलुआ के पापा और कलुआ के चाचा, दोनों जने आवे, फिर ओकरे बाद चला जाए खेते में, यहाँ अपन काट पीट के चली आवा जाए। नहीं कहिया लोग कहिया अगोरित बाटे खाली। अरे हाँ, हाँ बहिनी, तोहरे लोग के भरोसे तो घर के काम बहुत होइ जात बाटे, नाहीं तो गिने बैठा बाटे देखत बाटे मुँह से कौन मेर ताकत है, जैसे कि अन्ने कौनो चिंता फिकर है नहीं बाटे, घर दुआर कहिया खेते बाड़ी कहिया, चाहे बहाए चाहे बिलाए, अन्ने एक टाइम खाए के मिल जाए और चाय के पैसा मिल जाए, तमाकू बीड़ी के पैसा मिल जाए, और जाए अपन दुकानी पे यहाँ बैठ के वहीं बतकही छाटे। अन्ने यह करे छुट्टी नहीं मिलत है, तो घर में का हुआ बाटे, घर में का करे बाटे, एका कुल का करे बा इनसे। देखो निरहू क अम्मा, ज्यादा हम्मे तू बोलो वोलो ना। मने उमरिया अपन काट डारेन बाटे करते करत तो, उमरिया भर कई डारेन बाटे, बुढ़ौती में हम काम करत चलब दू दू बेटवा होए के नाते, तो हम्मे केहू काव कहिहैं? जौन तू बहुत ज्यादा नौटंकी देखावत बाटिउ, अब अगर जौन तुमसे यका कही कि चलो तू दोनों पतोहियन कहिया रहाई दियो और खाना बनाओ बैठ के संझा सुबेरे, तो तुहें नीक लागी? गाँव जवार वाले काव कहिहैं कि हो देखो पतोहियन के रहत ये खाना बनावत बाटी। यह हमरो समझो ना कि हमरे दू दू ठो बेटवे बाटे, एक ठो नाती बाटे, दू ठो पतोह बाटी, और चली हम खेते में यहाँ काम करे तो हम्मे काव कहिहैं सबे? अरे चलो चलो, ढेर ज्यादा ना बोलो तू, ठीक बाटे। अरे गाँव जवार मइहाँ के बुढ़ौती मइहाँ काम करते नहीं बाटे। अरे तीन तीन चार चार बेटवे जेकरे बाटे, वनहु अपन कुदार लेके खेत मइहाँ भिड़ा रहत संझा सवेरे कि हाँ हमार खेतवा चिक्कन रहे। अरे खेतिए बाड़ी सबके लिए रहत सब कुछ, लेकिन तू कुछ नहीं, वह लायक तू हइये नहीं बाटे। पता नहीं कान का हमार बियाह होइ गया तुमसे, नहीं तो हम जीवन में ना करते अगर तू कुल जाने रहे तो। अरे अम्मा, तुहू पता नहीं बाटे कानी का रहाई दियो, काहे बोलत बाटे? मने हमरे सब बाटन ना कई लेबे ना, कौन जरूरी बाटे उन्हें खेते में जाके? सरसइया तो काटे के बाटे, कितना होई अपन जल्दी जल्दी तूर उठी अब्बे। आवे खाली कालवे दोनों जने अपन चलो तूर लिया जात बाटे, कौन बगत बाटे? कहाँ रहे रे ते कलुआ? और तोरे चाचा कहाँ बाटे? मने उनको तनको भर होश चेत नहीं बाटे कि सरसों काटे जाए के बाटे खेतवा में, मने झुरान जात बाटे पूरा। लाए के हैं एक दो दिन लगते, काट के यहाँ घर रख देते, फिर ओकरे बाद जाते टहरल्ला मारे। जा चुपचाप मार के बुलाए लाओ। अगर जो अब्बा हम्मे हियरे निकले के पड़ा ना, तो भले जवान होइ गए हैं, भले सयान होइ गए हैं, हमरे इतना बड़ा होइ गए हैं, पीटे तो उन्हें सोचब नहीं हम, 2 मिनट में यहाँ नसिया तू डारब। अरे ये अम्मा, सुनो हमार बात, उनके होश चेत, अरे होश चेत छोड़ो, जौन तू कही बाटे नसिया नसिया तू डारब ना, वह वही लायक है। उन्हें धइके एकदम खाली खाल पीट दियो कायदे से ना, ओकरे बाद जइहें सुझाए। वही चौराहा बैठ के यहाँ राजनीति छाटत बाटे, दुनिया भर के बतकही करत बाटे खाली खाल। हम कहन बाटे, "चलो संझा होइ गया बाटे, सरसों तूरे चले के बा खेत में यहाँ।" तो हमका डांट के भगाई दीन बाटे। कहन के, "भाई जा सरऊ, तोहर माई और तोहर चाची दुने जने मिलके तू डारो, हमरा एक खेत में यहाँ आज।" अरे काहे नहीं राजनीति छटिहैं, काहे नहीं राजनीति छटिहैं चौराहे पे बैठ के, यहाँ बेटवा केकर हुए? अरे तोहरे पिछवा बाटे ना एक जने, अरे वो नहीं खून तो हुआ, असरवा तो कुछ ना कुछ रहबे करी। अरे कह दो ललिका फोनवा लगाए, कहिया कह दो चला आवे, नहीं तो अब अगर जो हमें उठ के जाए के पड़ा ना मैं, तो फिर वही लगे गाँव जवार वाले तमाशे रखिए वहाँ पे। एक बात का समझ लियो तुम। अरे अम्मा परेशान न हो, लगाई बाटे हम फोनवा, लगाए के तुरंते कह दी बाटन कि चला आवे, सरसों वरसों तूरे चले के बाटे, नहीं तो अब्बे अम्मा के गुस्से लागत बाटे, कहूँ चल दी है तो फिर ओकरे बाद तोहर खैर नहीं रही। रुको कही बा तुरंते। हेलो, अरे कल्लू के चाचा, अरे कहाँ बाटे हो? मने अम्मा कब से तुहें बलावत बाटे कि खेतवा में यहाँ सरसों तूरे जाए के बाटे, कलुओ बलाइस तुहें तो ओका डांट कहिया भगाए दियो बाटे। मने तनिका भर तुहें चिंता फिकर बाटे कि नहीं बाटे खेते बाड़ी कहिया? घरे दुआरे काव करे बा का ना करे बाटे? खाली खाली चौराहे पे यहाँ बैठ के बतकही छटबो, इहे करे के बाटे तुहें? चुपचाप मार के घर आओ, चलो सरसों काटे चले के बाटे। अरे यार, तोहरे सब और दिमाग खराब करे रहत बाटे। मने एक दिन तोहरे सब अकेले नहीं तूर सकत बाटे। हियाँ बहुत बड़ा प्रोग्राम चलत बाटे। हियाँ आवे वाला बाटिन कोनो नेता, वही के बारे में बतकही बतकही होत बाटे। और 2 मिनट अगर जो हम बतिया कइले चौराहा पे, यहाँ तो कुछ बिगड़ उगड़ जाई का? अरे चली जाओ आज काटे। अरे दहिजरू पुतहू, चला आओ चुपचाप मार के, है नहीं तो अब अगर जो हम्मे आवे पड़ा चौराहा पे है ना, तो अब तू उल्टे पैर भागा अइबो। एक बात का ध्यान रख लियो, ढेर गुस्सा ना लगाओ हमें। मने सरसैया पूरा नाश हुआ जात बाटे खेतवा में, तुहें देखात नहीं बाटे, तोहर अखिया फूट बाटे का? आय, तोहरे इतना चिंता फिकर नहीं बाटे इनको तो, तनिको भर तोहरे। देखो लड़का, हमरे गुस्सा ना लगवाओ, कहियो चुपचाप मार के यहाँ चला आवे, नहीं तो अब फिर ओकरे बाद जान नहीं होवे, समझ पाए बाटे? बताइयो ना, चुपचाप मारे चला आवे। हे सुनो ना, चला आओ, काहे गुस्सा लगवाल बाटे? अम्मा गुस्साते बाटी, नीक लागत बाटे तुहें? अब्बे कुछ और उल्टा सीधा बोल दिया, फिर वही लगे चार आदमी बीच में बेइज्जत हो जाबो। शुक्र मनाओ जात नहीं बाटी, बैठी बाटी भाई, नहीं तो बोली निकल दिए होती, समझो बाटे? काहे नहीं आवत बाटे? चला आओ। अरे आइत बा ना सब है, तोहरे सब एकदम से ना जियब दुश्वार कइ दे बाटे, बोलो चार आदमी के लगे बोलो बतुआओ ना, तो उहो नहीं बतुआ तुआ देत बाटे तोहरे सब। का होई हमरी जिंदगी, हम तो खुदे नहीं जानित बाटन। अरे अम्मा, तब तक आवत बाटे हुए, तब तक जाई हम अपन भैंसिया कहिया कोयरवे चला आई, कोयरवे चला के आई, देखी खड़ी उड़ी होइहैं भैंसिया, अपन खाए नहीं पी ले, उन्हों तब तक आवत बाटे हुए। अरे हाँ, हाँ बच्ची, जाओ, जाओ, जाओ। अरे तोहरे ही लोग तो बाटियो कि जौन तोहरे सबके चलते हमार घरा सवरा बाटे, नहीं तो आज बिलाई गए होते, कुछ करे लायक ना होई, कोनो घाटे ना होते हम। जौन मेर के हमार बेटा बाटे, जौन मेर के हमार मर्द बाटे। अरे का हो बताओ, का तोहरे सब एकदम से जौन जान पड़त बाटे कि बिलान जात बाटे पूरा सब सैया, मने झर जात बाटे जून महिया, ना आई तो हिनिया कटावे, तो कुछ बिगड़ जाते, कुछ बिलाई जाते का? अरे कुछ इंपॉर्टेंट बात होत रहा चौराहे पहिया, एका तोहरे लोग का नाहीं पता बाटे, कुछ बताई, अगर जो काम का चीज है तो मान जावा करो, करकच ना करा करो। वही चार आदमी मुँह मार ताकत रहे कि हे देखो घर में का तनको इज्जते नहीं बाटे। मने बताओ, यही मेर के बाटी हम? अरे चली जाती हो केल काटे, तो का हमार संतिया छोड़ देती हूँ, तो हमार संतिया बिलाई जात, बिलाई जात देती हूँ। काहे कहूँ नशा गोली वोली तो नाहीं खाए के आए बाटे कि भांग दारू तो पी के नाहीं आए बाटे? कौन मेर ते बोलत बाटे? कब्बो एमे ते बोले वाले नाहीं बाटे। और दहिजरू क पुतऊ, तुहे इतना पता हुए के चाही कि खेतवा में यहाँ सरसैया पूरा एकदम से झुराई के बाटे, ओका झरत बाटे, गहरे आज देख के आए बाटे, हमरे अखिया कहीं आंसू गिरत रहा, इतना नुकसान होई के बाटे। ओका जितने जल्दी हो उतना जल्दी काट पीट के लाके घरा रख दियो, ओकरे बाद जाते हो नहीं कहूँ ना घूमे, तुम्हें के रोकत बाटे? देखो अम्मा, हमरे ऊपर फोकट के इल्जाम लगाओ ना, वैसे हमार देहिया जरि गा बाटे, बलाई लिहू बाटे तू, तोहर बोली तो बहुत बेकार लागत है, हमें बात का ध्यान रख लियो, जान पाए बाटे। तू हमार बोली बेकार समझो, चाहे जौन जरा कहे तवन तवन तू समझो। चुपचाप मार कहिया हथिया उठाओ, जाओ खेतवा महिया काटे, नहीं तो अब अगर जो हम डंडा उठाई लेब ना तो लगे भागे गल्ली ना पाइबो, समझ पायो बाटे? अगर जो नाई जाब अम्मा ना, तब तो हमार कुछ कहवे नाई पाइबू। एक बात का ध्यान रख लियो, फोकट कहिया धमकी ना दियो कि नसिया तूर दे भाई, कह दे वो, कह दे भाई, दुनिया भर के हम ना धमकाओ। का रे बनवरिया, यही मेर बोले चाही रे महतारी से अपने? अरे ससुर नहीं कहे, पैदा किहे बाटी तुहे, पाल पोस के इतना बड़ा कई दी बाटे, तोहार यह बात ही सुने खत्ती। देखो यार दादा, तू तो कुछ बोलो ना, जिंदगी में कोनो झंडा तो गाड़ नाई पाए बाटे, कुछ उखाड़ सपार नाई पाए बाटे, हमरे ऊपर लेक्चर आपन ना झाड़ो। चुपचाप मारे बैठा रहो, वही में तोहार भलाई बाटे, ठीक बाटे। रुको, रुको, दहिजरू पुतऊ, बहुत तू दिन होई गे बाटे, पायो नाई बाटे कुछ, आज पाई जाओ चाटे वाला ना, तबे तू सोच रहा, ओकरे पहले नहीं। बहुत तहार बातें निकलत बा, बहुत तहार बोली निकलत बाटे, जबान तहार इतना बढ़ी गे बाटे, हम जाने नहीं रहा। रुको, रुको तू। का रे कलुआ, अम्मा कहाँ गई बाटे? कुछ लावा आवत नाई, चली गई बा का? अरे कुछ ना यार काका, अरे वो तोहार खातिरदारी करे खत्ती ना कुछ लावा आ गए बाटी, परेशान ना हो, बस आइन जाते बाटी 2 मिनट के अंदर। ई मुगदरा उदरा लाए कहिया हम्मे ना धमकाओ, हमरे ऊपर तू हाथ नाहीं छोड़ सकत बाटे। एक बात का ध्यान रख लियो, हमार शादी बियाह होइ गया बाटे, लड़का हमरे हुए वाला बाटे, तू अब हाथ छोड़बू तो गाँव जवार वाले का कहिए? एक बात जान लियो, मैं बहुते बुरा होई अगर जो हमरे ऊपर हाथ छोड़ दियो तू तो। अरे बुरा हुए चाहे बेकार हुए, बहुत तहरी आदत बढ़ गया बाटे, कुछ पाई जाओ ना फिर ओकरे बाद जाबो तो जाए तू। अरे मोरे राम हो राम, मार डारी, मार डारी दादा, कपरवा हमार फाट के, बाप रे बाप, अब का करी हम? अरे छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे निरहू क अम्मा, नाहीं तो हमरे बर जाई जाबू, जेल कटबू तुहूँ, अपने बेटवा कहिया हत्यारी कलंक तोहरे ऊपर लाग जाई। छोड़ दियो, छोड़ दियो। अरे जनतो नाहीं, बहुत इनके आदत बढ़ गया बाटे, इनका देखो जबान कौन मेर बोलत रहे है, बहुत इनका मन बढ़ गया बाटे। अरे आज पाई गया बाटे कुछ चाटे भर का ना, सुधार नहीं है कुछ दिन तक। चुपचाप मार का हंसिया वजह उठाई लियो तू, नहीं तो अब एक मुदगरा और देबे और जाए कहिया लहिया काट डारो पूरा सरसैया। का हो काका, पाई गए कुछ न कुछ आज तो। हमें पता रहा कि आज तहर दर्शन हुए वाला बाटे, तोहरे ऊपर ग्रहण लगे वाला है। अरे का बतावे, तोहर करतुतिये, तोहर कर्मवे तो। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए, कमेंट करके बताओ जे वीडियो कैसा लगा और चैनल के सब्सक्राइब करे का ना भूला जाए। साइड में जोन बेल आइकन घंटी हुई वहू का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।